पतोहिया रे, ओ पतोहिया, खाना लाया। लिया अम्मा, खाना खाइ लिया। बप्पा कहाँ गए, नहीं देखान सबेरे से? का जानी कहाँ गए पतोहिया, सबेरन से देखाबे नहीं भए अबे तक का। अच्छा ठीक है, जब आवे तो बताइ दिया उन्हें, उनका खाना निखार के दे दिया, अब खाइ लिया है। ठीक है पतोहिया, जा ताजा ताजा पानी बम्बा से भर के हमारी खातिन लाया। हमरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आए हैं। का बूढ़ा, खाना खाई रही हो? आइ गयो, बैठा, पतोहिया से खाना मंगाइ लेबे, पतोहिया पूछते रही कि बप्पा आए नहीं का। तो खाइ ले खाना, अब खाना हम ना खाबे, तोहका बहुत जरूरी बात बतावे का है। जरूरी बात का होइगा? अरे घबरा से ना, परेशानी कौनो बात नहीं है, लेकिन जौ बात है वह करब ठीक हमका पंचन कहिया, तोहका बताउब जरूरी है। अरे बतइहा कुछ। अरे तुमका पता है बूढ़ा, जौन बचपन का हमार लंगोटिया यार जसवा, जसवा के बेटवा पतवाह, आज जसवा का बुढ़ीवा का दूनों कहिया घर से बाहर खेद दीहिन। का? ऐसे कैसे घर से बाहर खेद दीन बुढ़ऊ? यह तो हम बतावा चाहित है, जौन गलती वी पंचे करिन है, वह हम कहवा चाहित कि वह गलती हम पंचे ना करी, नहीं हमरो पंचन का यह हाल होई। आज बेचारे रोवत पीटत का जानी कहाँ का गए, कहाँ रही हैं, कहाँ ना रही हैं भगवान। अरे जस्से भैया के पतोहिया तो ठीक रही, ऐसे कैसे? अरे का भवा ना, अब जस्सऊ गए रहे बुढ़ाए, सोचिन कि चलो मरे मरावे से पहिले पहिले सारी जमीन जायदाद इनके नाव लिखि दई। अब नाव लिखि दिहिनी बेटवा पतोह के, तो बेटवा पतोह अपने पानी पाए गए। 2, 4 दिन, 6 दिन तो रखिन निकी तर से, वही के बाद खेदि बाहर कर दिहिनी। का? अरे दादा रे दादा, हमार तो सोच सोच मन घबरात है। तो वह हम कही तो ना बूढ़ा, आपन बिटिया है, एक आपन बेटवा है। हम कही तो अपने पंचन के मरे के पहिले पहिले पूरी जायदाद जमीन अपने बेटवा के नाम नहीं लिखे के, नहीं काल के हमहू खेद के बाहर कर दिया है, तो हमहू पंचे इतना सड़क सड़क भीख मांग के खाबे। तो फिर का करिहो फिर? हम तो यह सोचेन उनका देख के कि थोड़ा बहुत खेत पात जमीन इनके नाव लिखाई दई अपने बेटउनों के, बाकी सब धर दे दे उनका बिटिया का यहाँ, काहे से हमका बिटिया के ऊपर पूरा भरोसा। बचपन से आज तक का बिटिया हमार न कबो हमार अपमान करिस है और न तो कबो नहीं। अतना मुहात है, जरा सा बीमार होई दौरी चली आवत बप्पा बप्पा करत सेवा करे। देखा बुढ़ऊ, तुम्हार बात तो हम ठीक है समझित है, लेकिन अपने बेटवा को हमें का गलती? हमार बेटवा आज तक का कबो अपमान नहीं करी, निकी तन से रहा। पतोहियो हमार भगवान के दुआ सही सलामत मिली। जब से आई बेचारी, जब से शादीशुदा करके आई, जब से कतना हमार बच्चे के सेवा करत, घर मा पूरी जिम्मेदारी उठाए है। हमका कबो कहे के नहीं परत कौनो चीज कहिया, पूरा काम धंधा सब अपने हाँ पर हार से बाहर खेते पाते सब कई डारत है। और उके साथे इतना गलत करबे, काल का जानी कि हमरे नाम खाली थोड़ा खेत 1 बीघा लिखिन, बाकी 10 बीघा लिखि दिन बिटिया के नाम, तो का ओके दिल पा बीती? लेकिन बूढ़ा, हम जौन करी रहन एकदम सही कर रहन। हम नहीं चाहित कि हमारे जौन दोस्त के साथ ई विध भवा हमरे साथे हुए। आजकल पतोहियन कहिया, अब बेटवन का कौनो भरोसा नहीं। उनके पास जब तक हमरे पास प्रॉपर्टी है, जब तक तो बेटवा पतोह पानी का पूछत है, और जौने दिन प्रॉपर्टी नहीं रही जात, नहीं रहा तो वे नहीं पूछत है। एक खातिन कही बिटियन के ऊपर भरोसा रखो, अपनी बिटिया के ऊपर देखो, कत्ता पूरा भरोसा बचपने से है, वह कत्ता मयात है। अरे समझे कोशिश करो बुढ़ऊ, बिटिया मयाती काहे है? 17-18 साल तक का हमरे पास रही, फिर चली गई ससुरे, होइ गई मेहमान, मेहमान की तना उती है, मेहमान की तना चली जाती है। अब बेटवा पतोह राती दिन हमरे लगे रहत, कबो कबो खटो पटी होइ जात है। जब राती दिन रहिहैं सब जने तो चार बर्तन एक रहिहैं, खटा पटी ना होई? अब बिटिया से थोड़े खटा पटी होइ जाई, जब बिटिया हमरे लगे रहत ही नहीं कबो तो। नहीं, नहीं, हम जौन सोचेन बूढ़ा, हम ठीक सोचेन है। चलो यही लग गए, खाना खाओ, वकील के पास चलो, अपनी बिटिया को बोलाई और लिखाई दई चले हुआँ। अरे बप्पा, आई गया, खाना खाए ले आई, खाना निकाल लाई। नहीं पतोहिया, खाना रहे दे, हम चार ठे समोसा खाई लीन चौराहे, तो हमरे भूख नहीं ना। अच्छा, अच्छा बप्पा, चाह बनाई दई? नहीं पतोहिया, रहे दे, चाह हमका नहीं पिए। तो जा, यहाँ से काम धंधा करू जाए, जा। ठीक है बप्पा, हम जाई थे, कौनो चीज का जरूरत हुए तो बताई दिहा। बूढ़ा, जल्दी से खाना खाओ, खाना खाए के बिटिया का हम फोन करी, बोला लेई। चला, जल्दी जल्दी गोबर उठाई लई, तो चली जाई आजू दर्जीवा कहिया अपन ब्लाउज दे जे, नपाए जे, बहुत दिन से कही तो रहे। अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, रजऊ कहाँ रहा, बलमू कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा, अखियाँ नींद से भरी रजऊ कहाँ रहा। हे बप्पा, हमका तो पता ही नहीं रही कि हमार बप्पा हमका अतना मोहात है। हमरे बियाहे के बाद ही हमका अतना ध्यान रखत हमार बप्पा। अरे बिटिया, हमारी बिटिया ही ध्यान न रखबे। अच्छा बिटिया, सारी खेती के कागज तुम्हरे नाव कराई दीना, खाली 1 बीघा बेटौनू के नाव करा है, बाकी 9 बीघा 10 बीघा तुम्हरे नाव कर दीना। अब बताओ, ये फाइल पूरी रखे रहबे पाई लगे, ठीक है? आ जौन दुकान है, दुकानो कर दीना है तोहरे नाम। अब भैया का करे दिया दुकान, बाकी वही की बाद ही जो कुछ नखरा पखरा करिन तो तुमका दे दिया अब। अरे ठीक है बप्पा, वैसे तुम टेंशन ना लियो, अब तो आधे ज्यादा जमीन जायदाद हमरे नाम होई। चलो ठीक है बिटिया, अच्छा बैठे, चले घर मा पानी पत्ता कई लिया चले, तब फिर जाए ससुरे अपने। अरे ठीक है अम्मा, अब पानी पत्ता का खानो खाब रहब, अब तो हमार हक है, हमरे नाम प्रॉपर्टी है। चला बढ़िया, हमरे नाम अत्ती प्रॉपर्टी होई गए, अब तो बढ़िया रही हमका, चाहे जब आउब चाहे जब जाब। अब भौजाइयो कुछ बोल नहीं सकती। हाँ, नहीं तो 1 घंटा काइते रहन खाली। पतोहिया रे, नंद आई तोरी, पानी वानी लाया। आई तो अम्मा, बच्ची आई का? अरे हाँ भौजी, चाहवा बनाई लाओ। ये बिट्टी तुम कहीं आए गए हो? पाँव छुई। पाँव छुए बाद में, पहिले जा चाह बना ला, पकौड़ी बना ला, पियाजी बनाए ला, छान ला, मर मीठा कुछ लाओ। अरे हाँ हाँ, लौती हैं, इतनी आइटम का बहिन, वो कहाँ बनाए लावे बहिन, तो बेचारी कामे करत रही। हे अम्मा, तुम तो बोले ना, आज से हमरा हिस्सा ई घर में है। अब हम जौन मर्जी हुए जौन खाब, जौन मर्जी हुए जौन करब। जा भौजी, बनाई लाओ। का हम कुछ समझेन नहीं, तोहरा हिस्सा है? हाँ पतोहिया, आज से 9 बीघा, 10 बीघा खेती अपने बिटिया के नाव कर दीना है, 1 बीघा अपने बेटवा के नाव कर दीना है। वही के जमीन में यहाँ हिस्सा, वही के घर में हिस्सा, आधा हिस्सा करे हन, और वही के दुकान में हिस्सा करे हन हमारे बिटिया के नाव। चला कौनो बात नहीं बप्पा, जहिमा तुमका पंचन का खुशी मिले, आखिर ई घर के बिटिया बहू तो आई, उन्हन का पूरा हक है। कौनो बात नहीं बप्पा, अब जातू कि नहीं नाश्ता पानी बनाए के लाओ? के सब बात करत अपनी भौजी से रे, ऐसा ना बात करे चाहिए बिटिया। अच्छा ठीक है बच्ची, जाइत है। चारपाई पे रोए रहा मेरा लल्ला, चारपाई पे रोए रहा मेरा लल्ला। मलकिन, हो मलकिन। हाँ जी, आए गए। चलो बैठा जाए, बच्ची आई है, खाना वाना बनाई ले हम कहे ना, तो सब जने बैठ के बतलावा जाए। अच्छा, रीता आई है का? हाँ बिट्टी आई है। आओ भैया, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। कैसे घर के चक्कर बड़ी जल्दी लगाई दियो? अरे भैया, अम्मा बुलाइस रहा, पप्पा बुलाइस रहा, तो चली आवा है। अच्छा चला ए, खाना बनाई ली हमारी बहिनी का, हमका दुई जन का परस दिया, साथे आज बहिनी भाई बैठ के खाब। हाँ, बहुत दिन से साथे नहीं खाए ना। ठीक है बहिनी? हाँ, काहे नहीं, चलो बैठा, चलो हम दुआरे लेके आए दुई जन का साथे निखार के। ये कुछ रुपया इकट्ठा भए दुकान से, त ले इनका धाई लियो, और जब मंगबे, जब जरूरत पड़ी घर के खर्चा में तो दियो। हे भैया, ई पैसा हमका दियो जरा, आधे एमा जत्ती गड्डी है, आधे पैसा हमका दियो। अरे बहिनी, तोहिका पैसा के जरूरत है, ससुरे में कौनो खर्चा वर्चा हुए तो लई ले, गुस्साए के काहे मांगत, तोरा पूरा हक है। हे भैया, कान खोल के सुन लियो, हम कौनो उधार नहीं मांगित है, हम आपन हिस्से के पैसा मांगित है, आपन आधा हिस्सा। आधा हिस्सा? मने कुछ समझे नहीं हम। भौजी, तुम अबे तक का भैया का नहीं बताया कि बप्पा 10 बीघा खेती हमरे नाम कर दीन, 1 बीघा तुम्हारे नाम कर दीन। घर के जमीन जायदाद, दुकान में हिस्सा, सब काहे में आधा हिस्सा लिखवा दीन। खेती हुई है तो 10%, 10 बीघा हमरे नाम है। तो वह हिसाब से आधे हम ले रहन, बाकी तो चाहिए तो हमका दुकान का पूरा पैसा लिया, लाओ इसी। हम जा रहन पैसा लेके दुआरे, दुआरे आओ खाना वाना लेके। का ये? ई सब का है बहिनी में कहत है? हाँ बिट्टी, सही तो वह कहती हैं। बच्ची का यहाँ लेके गए रहे बप्पा अम्मा, खेत जमीन जायदाद दुकान सब काहे में यहाँ 10 बीघा तो खेती लिखाइन, 1 बीघा तोहरे नाम, बाकी सब में आधा आधा हिस्सा लिखाई दीन। लेकिन काहे ऐसा काहे करीनी? हमरे घर के वारिस बहिनीवा का बनाए दीन, बहिनीवा अपने ससुरे लाग के होई गए, का हम बप्पा अम्मा का सेवा नहीं करी थे? हम जाई तो बहिन बप्पा अम्मा से बात करी थे, का मतलब हमरे ऊपर तिनको विश्वास भरोसा नहीं ना? अरे बचपन से पढ़ाइन लिखाइन संस्कार दीन, दुकान में यहाँ दुकान करे सिखाइन बचपन से, रात दिन एक मेहनत कर रहे हैं, दुकान में यहाँ, खेती में यहाँ, घर में यहाँ, और बप्पा हमारे साथ इतनी गद्दारी करीनी है। हमका रहाइन के नहीं एको मिनट कहीं। अगर हमरे साथे चलक होए, बैग पैक करो तुमहू चलो, हमका ना चाहिए कुछ। जौन 1 बीघा खेती लिखाइन है, वह बहिनीवा के नाव लिखाई दिए। हमका कुछ चाहबे न करी घर में। बताओ भला, सोच सलाह नहीं लीन, बहिनीवा के लइके गए खेती लिखाए आए। ए सुनो, गुस्सा के कौनो जरूरत नहीं, समझ गयो? अब का करे, बहिनी ई घर के आए, उन्हों ई घर के बिटिया ही, लिखाए दिन तो कौनो बात नहीं ना, लेकिन ये उम्र में यहाँ अपने सास ससुर का छोड़ के जाब, हमका ये शोभा नहीं देता, नीक नहीं लागत। तुम्हारे अम्मा पापा के छोड़ के जइहो, तुम आज कही करी कि हम अम्मा पापा के छोड़ के आन, खाना पीना खाई, बाहर रही कहूँ सहरा परदेसा में। यहाँ का यहाँ प्रॉपर्टी खातिन खाली हम रही रहन है अपने सास ससुर के साथे? नाही, ओए हमार सास ससुर आई, एक महतारी बाप छूटे दूसर मिले हमका, इनका सेवा करब हमार कर्तव्य है। ई खातिन हम छोड़ के इनका कहूँ न जाबे, कौनो बात नहीं। 1 बीघा लिखाइन तो लिखाइन, खाए तो हमका मिलता है। लेकिन हमरे साथे इतना बड़ा गद्दारी, इतना बड़ा धोखा करिन, हम कबो सपने में नहीं सोचन ना है। अब देख लिया, बहिनीवा के ही तो राव रंग बदल गया। चलो लिखवाए दीन ना, कौनो बात नहीं ना, लेकिन एका तौर तरीका देखे हुए बात करे के। चलो ठीक होइहैं, कौनो बात नहीं, तुम्हारी बहिनी आही, कुछ ना कहा। वैसे एक चीज तो है, जब से हमार अम्मा बप्पा हमरे नाव खेती लिखाइस, हमरे ससुरे में हमार ठसका बनी गए, ठसका। हमार मान सम्मान इज्जत यहू बढ़ गए। हमका बिस्तरे पे यहाँ खाना पानी मिले लाग, नहीं तो पहले हमका बहुत काम धंधा करे के पड़त रहा, अब केहू नहीं काम धंधा कहा था। कम से कम हुआँ खेती जमीन जायदाद मिल गए, अब सब हमसे बहुत खुश रहा थी। हमार मलकिनीवा बढ़िया नैहरिया का जमीन जायदाद पाई के हमका बहुत खुश कर दिहिस। हाँ, कम से कम अब हमका बाहर टाल गुरुत नहीं करे जाए के परत, आराम से बैठ के खाइत है। हुओं के अल्लाह आवत दुकान का पैसा, आराम से खर्चा पानी हमार चली जात है। अय्या मालकिन, लिया तुम्हारी खातिर बढ़िया नींबू आलू मटर के चाट बनवा के लान, तुम्हारी परसंग का खाई लिया। ई तो बहुत बढ़िया करे, ये तो चाट हमरे बहुत मन परसंग है। अरे मालकिन, अब की 6 महीना होइ गए पाए नैहरे नहीं गए, दुकान का पैसा वैसा वसूल लाव जाए, थोड़ा खर्चा चले, खर्चा खतम होइगा। हे मालकिन, एक बात अउ कहे का रहा। ये बताओ हमरे बलमू, अब बताओ हमार जमीन जायदाद हुआ है ये सब हिस्सा। हे मालकिन, दुकान का किरावा तो होइन जाता, जौन छठैया भैंसी पाली तुम्हारे नैहरे मइहाँ। हाँ, छठैया में तीन हिस्सा तुम्हारी है। ला या तो बेच बाच के अपन खर्चा चलाए, तुम्हारी खातिर हार गढ़ाई दई। हार गढ़ाई दिया है, सोने का हार? अरे हाँ, हाँ, वही सोने का हार। बढ़िया पहिने रानी बन के रहे, अब कौन दिक्कत? या वाह, हम तो सोने का हार पहिरे के पउबे। अब तो जाई त तीन भैंसी हकाई लाई, बेच के बढ़िया बनवाई दिया सोने का हार। अब बड़ा का बनवाए चौड़ा चौड़ा हमरे बलमू। हाँ, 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 कौनो बात नहीं, जाओ, जाओ ला आजा भैंसिवन कइहाँ, और दू ठइयन कइहाँ रख लीन जाई, एक ठई बेच दीन जाई, तुम्हारे हार भरे के होई जइहाँ, फिर थोड़े दिन बाद पैसा चुकी जइहाँ तो फिर एक ठई के बेच लीन जाई, फिर थोड़े दिन बाद चुकी जइहाँ तो फिर एक ठई के बेच लीन जाई, इतना अपन खर्चा चलत रही, फिर थोड़े दिन बाद जाए दुकान का किरावा ला जाए, खर्चा जौन के निकलत। अच्छा ठीक है, ये चाट खाए ली तो फिर जाई। अरे खाई लिया रानी, तुम्हारी खातिर तो बनवावा है। राम नाम जप चले आएंगे बिहारी, राम नाम। सासू अम्मा हो, लाओ तेल लगा दे ग्वाड़न मइहाँ, कई दिन से मालिश नहीं करा। अरे हमार पतोहिया हमार केतनी सेवा करत है, लगाई दे, लगाई दे। अरे सासू अम्मा, सेवा करब हमार धर्म कर्तव्य है, सेवा न करबई? लाओ ग्वाड़ फैलाओ। कतनी भोली भाली हमार पतोहिया है, कत्ती समझदार, बहुत अच्छे संस्कार एके महतारी दिहिनी। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सलवरिया सिलाई दा, सलवरिया सिलाई दा। सड़िया में फंस गए, सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सलवार सूट पहिरे का का? आइ गयो का? अरे नाही, सलवार सूट नहीं पहिने, हम तो खाली गाना आए गाई थे। रहे दे पतोहिया, बेटौना आगा, जा चाह पानी बनाई दे। अम्मा नमस्ते, भैया नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते, आए गयो? आइ गए बिट्टी, नमस्ते। बैठा। अच्छा, तुम दुई जने बहनी भाई खातिन, अपना सबकी खातिन चाह बना लाई। आओ अम्मा, बढ़िया है, भौजइवा सेवा करत कि नहीं? हाँ बिट्टी, सेवा काहे नहीं करत? तुम्हरे आगे देखो हाथ गोड़ दबावे जुटी रही, तेल से मालिश करे जुटी रही। बप्पा कहाँ का नहीं देखात है? बप्पा कहूँ होई भैंसी वैसी चरावे लइगा हमका लागत। हे बिट्टी हे, लिए पकौड़ी तुम्हरे मन परसंगे की बनाए के लायन, खाई लियो। अरे भौजी, जब जब आई त हमेशा पकौड़िए बनौते, कबो मीठा वीठा बनाई लीन करो। का बना लाई बिट्टी बताओ? अरे मीठा में यहाँ बहुत सारी आइटम है, बालूशाही है, ब्लैक वाला रसगुल्ला है, व्हाइट वाला रसगुल्ला है, कुछ और बना लीन करो, सहूर हुए तब तो बनाई है। हे बिट्टी, हे रीता, काहे अपने भौजी से एबित बात करतू है? तुम्हार मान सम्मान करत है, इज्जत ही करत है, जब जब अउतू है, बनाए के दियात है, आ एबित बात करे के चाहिए अपनी भौजी से? हाँ बिटिया, एबित ना बात करे के चाहिए, तुम्हार बड़ी भौजाई आए। ले ले जा अपनी पकौड़ी सकौड़ी, हमका नहीं खाए का। अब अम्मा तुम जरा सा भौजइवा कही नहीं दी ना, तुम चिढ़ गई, भैया चिढ़ गए, हैं? बिटिया कौनो मान सम्मान नहीं ना। अरे वैसा बात नहीं बिटिया, ऐसे कैसे बोला, लेकिन वह बेचारी दिन भर काम धंधा करा करत घर मा, आ एबित उल्टा सीधा बोलिए, नीक लागत कहू का अपमान करे मा? ई घर के हम बिटिया आइन, बिटियन का जत्ता मान सम्मान इज्जत पहिले मिले के चाही, बहुरियन का ना मिले के चाही। अच्छा कौनो बात नहीं ना, हम जाए तो ले आई मिठाई बनाए कुछ। रह दे, कुछ जरूरत नहीं मिठाई सिठाई बनावे का, जेकर खाए का खाए, ना खाए का ना खाए, पकौड़ी ला हम खाई। देख लिया महतारी, आओ देख लिया कई बीती भैया भौजी के सामने हमार अपमान कर रहा, देख लिया कई बीती हमका ताना मारा थी। अरे बिटिया, अब का समझाई तुमका, तुम कुछ उल्टा ही समझ लेतु। अरे बच्ची आई है का? नमस्ते बप्पा। का बिटिया, काहे इतना गुस्से में है? ए बप्पा, वही के अब छोड़ो बात, अब गुस्से में रही चाहे नाराज रही चाहे खुश रही, हमरे घर में ये घर में हमारा हिस्सा है, खेती पाती में हिस्सा, दुकान में हिस्सा, वही सावन से छह भैंसी तुम्हारे यहाँ है तो तीन भैंसी लिया, हमका भैंसी दियो। अरे, ई का बात करत बिट्टी? उ भैंसी अपने घर की नाही, उ भैंसी पतोहिया के नैहरिया से मिली रहे, चारी भैंसी, वही मा से दुठैया पड़िया भई हैं, उ होइ गई कुल मिलाए के छह, त वही के नैहरे की आई, ओमा तो हिस्सा ही नहीं ना। हाँ बिटिया, इमा हिस्सा पाती का बात है? मान लिया तोरे ना हम जायदाद लिखवाइन दी ना, तो इका मतलब थोड़े है कि हमारे घर के कुल एक एक सामान में अब तो हिस्सा लगाई है। हाँ, काल से हम पंचे जब खाना खाई त आधी रोटी, एक रोटी, वही मा आया हिस्सा लगाई लिहवा है कि एमा तो आधा हिस्सा है। बहुत सहि लीन अपमान हम। हाँ भैया, कौन अपमान कर दीना, जरा बताओ तो। अपमान नहीं तउ का, जौने रोज से आज 6 महीना 7 होइ गई, बप्पा तोरे नाम प्रॉपर्टी जायदाद लिखवाइसी, वही रोज से एक तो हर महीना आई जात हमरे दुकान पे पहुँच जात है, हमका इतना खर्चा दियो, हमका पूरा हिसाब दियो दुकान का, ऊपर से अब भैंसी लिआए गए, ऊपर से अब खेती के हिसाब हर महीना लिआए जात है। ई चिकचिक से हम तंग आइ गए ना। पहिले तो तू सौंस शुद्ध रही, अच्छे से अउती रही, मेहमान की तरह रहती रही और जाती रही। और जब से जमीन जायदाद लिखाई दीन तो हमार पटीदार बनि गए एकदम। हम तो चलो खुश रहेन, चलो सोचेन, चलो कौनो बात नहीं, लिखाई दीन तो होइहैं हमरी बहिनीवे के नाम। हम तो जौने रोज बप्पा अम्मा लिखाइन नाहीं जमीन जायदाद, वही रोज हम कहित रहन अपनी मेहरिया से कि बैग पैक करो और लइके चलो, हमका नहीं रहे के। जौन 1 बीघा खेती लिखाइन है, वह दइ दिए बहिनीवा कहीं, हमका रहन का नहीं घर मा। लेकिन हमार मेहरिया हमका वह रोज समझाइसे, जानत हो अम्मा बप्पा, तुमहू पंचे कान खोल के सुन लियो। का समझाइसे बताओ जरा, चले जा तू, चले जा तू, का करे? अरे इतनी अकल हुए ना बहिनियो, ते भी के बताई ना करो। अगर छोड़ के चले जाई तो अम्मा बप्पा की जिम्मेदारी को लियात है? तुम तो उलर के अपने ससुरे में बैठत हो जाए, खाली यहाँ पैसा कौड़ी लियाउतू अपने हिस्सा का। जाने अम्मा बप्पा, वही दिन हमार दुलहिनीवा का कही, जौने रोज प्रॉपर्टी लिखाए है, हमार दुलहिनीवा हमका समझाइसे, हम तो जाते रहन बैग पैक करके लइके कि चलो दिल्ली बम्बई रहब, कमाब खाब। हमार दुलहिनीवा कहिसे रहे दियो, का हम यहाँ जमीन जायदाद प्रॉपर्टी खातिर रहित है? आखिर हमारो धर्म कर्तव्य जौन आए सास ससुर का सेवा करब, उ तो हम पूरा करबे, चाहे हमका मिले कुछ, चाहे ना मिले। हमार मैया बापा हमका यह सिखाइन, अपने दुलहिन, अपने मेहरिया कहे पे हम रुकि गएन, नहीं हम रुकित तो नहीं घर मा। और वही रोज से 6 महीना होइगे, आज तक चिक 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 बहिनीवा का सुनत आइत, लेकिन अब नहीं हमका सुने का है। अब नहीं सुने तो भैया जा तू नहीं ना बहिना, बैग पैक कर लिए चले जाओ, का करेगा? उ तो जाबे करबे बहिनिया, हम तो जाबे करबे। अब करो तुम अपने महतारी बाप का सेवा, अपने अम्मा बप्पा के, रहो हियें। और जौन 1 बीघा खेती लिखाइनी, वह लइ लिए, वह लइ लिए बहिन, वकील का बोलाइत है, तुम्हरे नाम लिखाई देत, हमका ना चाहिए एको बीघा। हम अपनी मेहरिया लड़का बच्चा लइके रहब दिल्ली बम्बई, कमाए खाए लेबे, हमका कुछ ना चाहिए। हर महीना हिसाब करे पहुँची जातू दुकान पे यहाँ। एक बात बताओ बप्पा, बहिनिया हर महीना पहुँच जाती का? अबे तक का कबो आज तक का ना बहिन ना बहनोई, एको जने हमरे दुकान मा सहयोग करिन है? 5-5 लाख का माल भराइत है दुकान मा, यहाँ राशन पानी गल्ला पूरा, तब जाके दुकान चलत है। तुम जब हमका दुकान पर रखवाए रहे, बैठवाए रहे, तो छोट के दुकान गुमटी भर रही है। आज का हम बड़ी दुकान का तनी बड़ी बनाई दीना, और ओमा दू ठैया और नौकर चाकर डार दीना, वो काम करे तो उनहुन का यहाँ 10-10 हजार सैलरी देत है। अतनी बड़ी, अतने पूरे मार्केट में नाव कर दीना है, और तुम अतनी बड़ी गद्दारी करे हमरे साथे बप्पा। मतलब तुमका अपने संस्कारन पर यहाँ बप्पा अम्मा भरोसा नहीं रहा अपने बेटवा के ऊपर। बेटवा का करी, हम तो बहुत समझाएन, भल भल समझाएन तोरे बप्पा का यहाँ। ओका जौन जसवा रहा, ओका जौन दोस्त तोरे बप्पा का, ओका जौन है, वही के बेटवा पतोह घर से बाहर निकाल दिहिनी, पूरी जायदाद वही के नाव कर दिहिनी। आ तो वही का घर से बाहर निकाल दिन, तो वही चक्कर में डराए गए रहे। हाँ बच्चा, हम डेराए गए ना है कि हमारे दोस्त कहीं हमारे बेटवा पतोह वही के घर से निकाल दिहिनी, आ पूरी जमीन जायदाद नाव लिखवाए लिहिनी। बेटवा पतोह तो कहूँ ऐसा ना हुए तोरे नाव हम लिख दई, और तो हमका घर से निकाल दे, सड़क पर यहाँ बैठाई दे। एक खातिर हम मारे डेरन के बिटिया के नाव कर दीना रहा है। हे बप्पा अम्मा, एक बात बताई, कम से कम एक बार तो सोचे होतू, अपने परवरिश के ऊपर भरोसा करे होतू। सब बेटवा पतोह यही बीत के नहीं हुआ, उनके संस्कार अच्छे न रहे होइहैं। हमार संस्कार बहुत अच्छे, हमका अपने संस्कारन पर यहाँ पूरा भरोसा है। ई बताओ, आज तक का बचपने से, और जब से हमार दुलहिन आई, हमार बियाह भवा, कबो आज तक का कौनो कमी छाड़ा हम पंचे सेवा करे में यहाँ, ध्यान दिए में यहाँ, कबो अपने से अलग नहीं करेन। लेकिन कैसे इतना बड़ा विश्वास तोड़ दिहो? हमका तो अपने संस्कारन पूरा भरोसा है, लेकिन तुमका अपने परवरिश पे एको बूंद, एको रत्ती भरोसा नहीं ना। सब बेटवा पतोह एक जैसे नहीं होत बप्पा हो। लेकिन अब बस इतने दिन हम बहुत सुन लीना, सही लीना 6 महीना तक का, लेकिन अब हमका ई घर में रहन का नहीं ना। जाओ, बैग पैक कर ला जा, चला जाए, कमावा खावा जाई कहूँ, हमका ना चाहिए घर में, अब कुछ ना चाहिए। अरे नाहीं बेटवा, तो चले जाइए छोड़ के, तो हमार बच्चे के बुढ़ापे में सेवा पानी को करी, को रही हमरे साथे? को रही का अम्मा? बहिनिया रही है, और को रही इनके अलावा? यही रहा, यही प्रॉपर्टी लिए रही, हर महीना हमरे दुकान में पहुंच जाती हिसाब किताब लिए, यही अपन रहा है, और यही दुकान संभारे, यही घर खेती सब कुछ संभारे, यही तुम्हार सेवा करें। ए भैया, हम काहे का सेवा करी? का हमरे ससुर में कऊ नहीं बैठा? हमरे सास ससुर है, माँ मनसेधू है, हमरे सब कऊ, हम काहे सेवा करी? अपने महतारी बाप का तुम लइके सेवा करो। महतारी बाप हमरे राजी खुशी से हमरे नाव घर दुआर खेती लिखाइनी है, एमा हमार कौनो गलती नहीं ना। घर दुआर अपनी खेती राजी खुशी से लिखवाइनी है, हम अपन हिस्सा हमका दियो, आ हम जाइत, हमका तीन ठे भैंसी ओमा दई दियो, बाकी सेवा पानी रहे के बात तुमहिन करो, हम ना करबे सेवा पानी। बहुत बड़ी गलती कर दीना बिटिया के ऊपर भरोसा करके, अपने बेटवा के ऊपर भरोसा नहीं करेन। हम तुमसे कही रहन ना बैग पैक करके लइके आ, हमका एक पल एक मिनट नहीं रहे का अभी घर मा। ये ऐसे कैसे छोड़ के बप्पा अम्मा का चले जाई? अब देख लियो बहिनिया, ये भी कहती हम कैसे छोड़ के चले जाई? हम नहीं जान कुछ, बहिन राखे और चाहे ना राखे, अब हमसे कुछ मतलब नहीं। बहुत तुम्हारा अपमान सहवा लीना है इनसे, अब अपन खुद का अपमान सही लीना, अब हम ना सहबे रत्ती भरे। जाओ लइके आओ, हमार बात सुनतू हो, अगर कुछ मनतू हो रत्ती भरे अपन पति देव तो लइके आओ बैग पैक करके। चल अच्छा जाइत है, लइके आइत है। अरे बेटवा पतोह, ये भी इतना करते चले जाइए तो हम कई के सहारे रहबे। देख ले तो बहिनीवा हमका कही रही कि हम ना राखी पउबे, धोखा दे रही। ए बिटिया, जत्ती जमीन जायदाद करेन तुम्हरे नाम, सब कुल वापस करो हमरे नाम। अब तुम हमार सेवा न करिहो तो हम काहे का दई तुमका? ए बप्पा, अब बताओ, जमीन जायदाद जौन हमरे नाम लिखाई दिया, वापस तो ना करबे। तुम अपने राजीनामा से हमका लिखायो, फाइल लइके धरेन जाए अपने ससुरे मइहाँ, अब हम ना वापस करबे। लिया बैग ले आए ना। चलो ठीक, हम पंचे चलित है, अब रहे दिए इन्हें पंचे महतारी बिटिया उनका सबका। ए बेटवा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, रुकी जा बेटवा, छोड़ के ना जा। नहीं बप्पा, हमका जाए दियो, तुमका अपनी परवरिश पर भरोसा नहीं ना, अब हमका जाए दियो, अब हमका एक पल नहीं रहे के घर मा। चल तू के खड़े खड़े वहाँ मुँह तका तू। ए रही जा, पैलगी तो कर लई सासू अम्मा से। लगे लगे करे रहे दे, चल दिया नहीं तुम्हरे अबहिन झापड़ मार दिया। बहुत सेवा सेवा करतू रही ना, बहुत अपमान सहवाई लियो, अब चल दियो चुप्पे हियाँ से। अरे नाहीं पतोहिया, ना जा छोड़ी के। तो देख ग्वाड़न में तेल लगावत रही, हमका खाना बनाए के देत रही, हमको करी सब। का करी सासू अम्मा, पति से बढ़ी के का करी, करे करा तो जाई तो, लेकिन ई जबरियन लइके जाते। चल तू है। अच्छा ठीक है, वही पंचे चले गए तो हमहू नहीं करी, हमका कौनो शौक नहीं लगता माँ पंचन के सेवा पानी करन। का माई तीन ठे भैंसी दे दी, हम खोल के लइके जाई। चली जाओ हियाँ से अपने ससुरे चुप्पे, नहीं जौन कनपटी मारब ना, दोबारा हियाँ झाँक ना हेरो। प्रॉपर्टी लिखवाई दी ना, तो एका मतलब नहीं कि वापस नहीं ले सकी थे। अब तुम हियाँ दिखाई ना पड़े दोबारा हमसे। हम अतना बड़ा विश्वासघात करे, तुम्हरे ऊपर तुम्हारा बप्पा बहुत भरोसा करके प्रॉपर्टी जमीन जायदाद लिखवाइस, लेकिन बहुत बड़ी गलती करिस। हम बहुत समझाइत रहन वही का। ए अम्मा, हमार अतना बड़ा अपमान कई रही हो? खबरदार अम्मा अपमान करे तो जान लिहो। हाँ, ई घर के मालकिन बनी बैठी हन, तुमहू कहिया घर से खेदी बाहर कर दिया सड़क पहिया। जाओ गली गली भीख मांगे जाए। यही के चक्कर में ना रहे। बिटिया इन तक का भाव, हम सुनबे नुबे ना तुम्हारी एक, समझ गए हो? ज्यादा हमका चपड़ चपड़ हमसे करे के जरूरत नहीं ना। देख लिहा, सुन लिहा, तो बहिने हम कही तरह के नाम ना लिखाओ। सुन लिहा अपने कान में, आजकल मनई कहत कि बेटा पतवा घर से निकाल देत, उनके नाम जमीन जायदाद करा दिया तो, लेकिन आजकल बेटा पतवा नहीं, बिटिया, बिटिया वतनी कुल अच्छा नहीं होती है। बिटिया ना के ऊपर भरोसा करे लायक का नहीं ना। जत्ता मनई बिटिया के ऊपर भरोसा करत, वत्ता अगर बेटा पतवा के ऊपर कइ लिए ना, तो ये नौबत ही ना आवे। जाई तो अपनी भैंसी खोल के लइके। अब तो बहुत पछता रहन, हमार बेटा पतवा हमसे दूरी होइ गए। अब यह कुल अच्छा नहीं, कितने ऊपर भरोसा करेन ना, विश्वास करेन ना है, तो यह बीत के नाटक चाटक कर दिहिस। हे बूढ़ा, अब हमरे पंचन के ऊपर रोआवे के अलावा कुछ नहीं बचा। अब बैठ के रोआओ, अब चली के अपन भैंस वैंस लइके खोल के गए होई। अब का करी, हमार पतोहिया तनी नीक रही, वही के साथे हम पंचे विश्वासघात करेन अपने बेटवा के साथे, वही के ऊपर विश्वास नहीं करेन। यही से मनई कहा दूसरे के देखी देखा ना करे के चाहिए। सबके बेटा पतोह एक ही तरह नहीं हुआ कि फलाने के वही तरह है तो हमारी वही तरह निखर जाइए। बचपन से अच्छे संस्कार दिए के चाहिए, अच्छे संस्कारन से पाले पोसे के चाहिए, तो बेटवा कबो ई भी होता ही नहीं ना। हमका पंचन का विश्वास करे के चाह रहे अपने बेटा पतोह के ऊपर। हे बेटा बेटी हो रे, भैया बाबू बहिनी हो रे, जे जको ये वीडियो देख रहा हुआ है, वीडियो के माध्यम से जान लिए, बेटवा पतोह के गलती नहीं रहत हमेशा। हाँ, बेटवा पतोह के ऊपर भरोसा करे के चाहिए, जौन भरोसे लायक उनके ऊपर भरोसा करे के चाहिए, दूसरे के कहे सुने में ना आवे के चाहिए, ना तो दूसरे के देख के काम करे के चाहिए। आज हम पंचे दूसरे के देख के भी काम करे ना कि आज खुदे अपने पैर पर कुल्हाड़ी मार ली ना, बहुत पछताए रहे ना। बाकी आप लोगन का यहाँ वीडियो अच्छी लगी हुई है तो चैनल का दिव्या आरबीएल नाम है, सब्सक्राइब करो, लाइक करो, प्यारे से कमेंट करके अपनी राय जरूर दियो। बिटिया हमार अतना बड़ा धोखा दइ दे और बेटा पतोह का हम धोखा दइ दीना। बप्पा अम्मा। अरे हमार बेटा फिर आइगा? हाँ बप्पा अम्मा, आई काहे ना जावे, उ तो सब नाटक आए करे ना है, हम जानित रहन हमार बप्पा अम्मा रोवे के अलावा कुछ न करत होइहैं, काहे से अपनी बहिनीवा के नजर हालात सब देख लीना रहा है। हे अम्मा बप्पा, तुम्हरे बगैर हम रहि सकित एको मिनट का? हे बप्पा, हमरे ऊपर पूरा भरोसा करो, कौनो बात नहीं, जमीन जायदाद लइ लिए दिया, दुकान सुकान हम फिर से बनाए लियावे कमाए के, लेकिन तुमका पंचन का ना छोड़बे, ई तुम्हारी संस्कार दिया बाही हमरे ऊपर है, नहीं तो आज का हमहू छोड़ के चल देइत। अरे हमारी सासू अम्मा, तुम्हरे बगैर तो हमहू न जी पाई, तुमका अपन महतारी माने ना। तो देखे बहिनी, अरे बेटवा पतवा हुआ तो यही तन के, हाँ, कि इतना कुछ हम पंचन से गलती भई, तब ना हमार बेटा पतवा लौट के हमरे ना आए। हम तो भरोसे नहीं करे ना, हम तो सोचे ना अब तो अकेले, अकेले, अकेले काटे के परी। ए बेटवा, हाथ जोड़ के माफी मांगित, हमसे गलती होई गई, माफ कर दिया। अरे नाही बप्पा, ई कैसे हाथ जोड़ के माफी मांगत? कौनो बात नहीं ना, प्रॉपर्टी कुछ ना, अगर हमार महतारी बाप हैं तो यही से बड़ी प्रॉपर्टी हमका कुछ ना चाहिए।